साला, आज फिर मूड खराब होइ गए, जौन बाटे, जौन बाटे यार, का बताई, बहुत जोर मूड खराब होइ गए। का भय हो भाई राम? आज फिर झगड़ा कइ चला है का मलिकवा से? यार, जौन मालिक से ना, हम अपने बाप से जौन बा झगड़ा कइ के चला है, बतावा। जौन बाटे लड़की वाले देखे आए रहे हमें। हाँ। वही जौन बाटे हम उनसे कहे रहेन कि बढ़िया बढ़ा चढ़ा के बताया, जैसे तोरे मामा के सदिया में बताए रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। वैसे कहे रहेन बढ़िया से बता, लेकिन मैं 5 मिनट में मारे कुल सारे के बेड़ा गर्क कर दी। का भय हो? वह राजू नहीं के जौन बाटे हमार कुल पोले खोल देहें। का कहें? वह बताए देहें कि लड़का हमार जौन बाटे सब्जी बेचत है और जौन बाटे ताले मछरी मारत है और जौन बाटे सबसे बड़ी बात तो बताए देहें नरेगा में काम करत है। हाँ। तब यार बतावा, हम काव करी? एमन कौन लड़की फिर आई है ना, दिक्कत काहे लेते हैं? रिश्ता फिर आए यार। यार, जौन बाटे लड़की तो मान ला बियाह बाद में होइ जाए, ऊ लड़की एक बपवा बढ़िया बढ़िया चीज लेके रहा, सेव, संतरा, अनार, काजू, बादाम, बतावा, अब हमें बाद में कैसे मिले? कुल लेके चला गए। तू साले रिश्ता ताई ना, सेव संतरा ताई रोत रहा है। अरे यार, बियाह तो बाद में होइ जात, सेव संतरवा दे हो तो खाए तो कम से कम मिलत। साले, कब हम बियाह तहार होए जा?